तो दखिनहिया खेतवा में बड़ा टमाटर फरा बा। देखियो बहिनी हरे, आपन खेत एकदम से बचाए हैं। एक रोज कहबो भई, चला दखिनही तोरे खेतवा में देखिए टमाटरवा फरा है कि नाही। तब एस कहिन कि हमरे खेतवा में कुछ हइये नाही बा। अरे बाप रे बाप, टमाटरवा जैसे घुमची फरा बाटे। चाहे जौन हो, लेकिन अब टमाटर हम लइके ही छोड़ब। दखिनहिया हमरे खेते से लइ जात, तोड़ तोड़ चटनी उटनी बनावत है। आज हमहू दखिनहिया के एम से तोड़ लइ चलबे, कुछ कहिए थोड़ी ना। दखिनहिया अपने पतोहे से एक झोंक बतियात होइहीं, तब भरे में हम टमाटरवा तोड़ लइ चली। इही लिए खेते ओते नाही आवत यहाँ। आज तूरब भैया, लइके चलब टमाटर, चटनी बनाब, चटनी रोटी बढ़िया से खाबे। हमका बहुत नीक लागत टमाटर के चटनी और रोटी खाए में। लावा हाली हाली तूर लइ चली, बतियाब तबही देर होइ जाई। कौन टमाटर अब की दखिनहिया बोए है, हमका नामवे नहीं याद आवत है। हाँ, याद आई गो, अब की हाइब्रिडवा टमाटर बोए है। अरे राम रे राम, ई तो मोटकी होए दखिनहिया के खेतवा में टमाटर चोरावत है। लागत है अब जाके बतावे के पड़ी दखिनहिया का, नहीं तो ई मोटकी सब तोड़ लइ जाई। अगर ना बताउब तो इहे दखिनहिया कही कि हमरे केवन चोरावत रहेन तो देखियो तबो नहीं बताऊ हमका। जाई तो बताई था, अबही ई मोटकी के बतइहैं दखिनही। तोरे रहा मोटकी, तोरे रहा, अब की हम तोका दखिनहिया के रंगो हाथे पकड़ाए देबे। जात ही तो बताई था। अरे दखिनहिया, ए दखिनहिया, निकरबू कि नाही दखिनही? अरे दखिनहिया, निकर वा देख, तोरे खेतवा में टमाटर चोरी होती बा, बड़की जिज्जी चोरावत यहाँ। का बा ओ ललका, इतना कस के कस के चिल्लाती यहाँ? तई के सोई रे ललका, आँखी लाग गई। अरे दखिना, तोरे खेतवा में चोरी होत बाटे, दौरी चली आए तोका बतावे कि तोरे खेतवा में चोरावत यहाँ बड़की जिज्जी टमाटर। और तू हियाँ चैन से सोवतिया दखिना। का होई ये ललकी, कौन होय हमरे खेतवा में टमाटर चोरावत है? कौन होय भला बताओ तो, कैसे ओकर हिम्मत परा हमरे खेत में टमाटर चोरावे का? बतावा ललका, बतावा। कौन खेतवा में हमरे चोरी होत है? कौनो हमारे हिरमंजिया के नहीं चोरा ले गए? अरे दखिना, हिरमंजिया के मारो गोली, टमाटर तहार होती है चोरी। तहार जौन टमाटरवा पाका है ना, ओका सब बड़की जिज्जी तोड़ के उठाए ले जाती हैं अपने घरे। ए बीच में नाही गऊ ना तूरे टमाटरवा, बहुत पाक के लाल लरी पूरा भा है खेतवा तहार। मोटकी तोरे खेतवा में हिल के तोरत है टमाटरवा। अरे दखिना, हम देखेन तुरते दौरी चली आए, हम तोका बतावे कि जाओ देखो दखिना, तोरे खेतवा में सब टमाटरवा बड़की जिज्जी तोड़ लेती हैं। ई मोटकी के एतना हिम्मत, हमरे खेते में टमाटर चोरावत है। अरे ई मोटकी कब से चोट्टिन बन गई हो? घर से नाही निकर पाई थी दखिना, का बताई, घरे में इतना काम रहा था, करत करत काम उबियाई जाई थी। जब से हमरे घर में पतोह आइस, तब से हमका छुट्टी नाही मिलत बाटे। लेकिन हम तो सोचे रहे कि पतोह आई गए, हमका ई कोई चीज से छुट्टी मिल गई, लेकिन अब तो और बाज गए, अब और हमें छुट्टी नहीं मिलत है। हरदम कहत रहत कि अम्मा ई कैला, ऊ कैला, छुट्टिए नहीं मिलत है ये कमुआ करत करत। राम जाने ललका, हमार जियरा एकदम पाका होइ गया है। अरे हमार दखिना, जितने बेरी बतियाबू उतने तो तोड़ ले जाई मोटकी तोरे के एम से टमाटरवा। जे तू मोटकी तहार खेतवा नाश करती है ना, तो गोरुअन सड़वन नाही करतेन। चलो, चलो हमार दखिना। चलो, चलो ललकी, तो देखी कहाँ तोरत यहाँ। अरे हमार दखिना, हमका लइके ना चलो।